ए काका, देहाती काका, पाँय लागी। राज करो भैया, राज करो। अरे, मेढ़वा कहाँ है और कहाँ से गोड़े डारत हो, आय? नहीं, देखो खड़ा होइके पहिले। तोहे बटैया दिहन तो एके मतलब ई थोड़ा है, बिधेरिया के चक्का हमार बड़ा है, जौन दुइ तीन बिसवा है, ढंग से गोड़ो, ठीक है? यह हाल देखो। हाँ, देहाती काका, कुछ तिरछाई गा है तो वो का करिया कर सकती है? बाद में सीध कर लीन जाई। कुछ गोड़ गा है यहाँ कर, अब चरी बोइबे रहन तो हम कहते भाई छाँट काट दे, दूब घास ये मेढ़वा। मने ई घसिया तो काट छाँटे है भैया, ई आधा मेढ़वा काट बहाई दिहो मने पूरा, चाली बहायो है। तो हित का लड़का ना पड़ती तो अब कुछ दूसरा ही मेर हुआ। ई का किहो है? मने आधा मेढ़वा काट बहाई दिहो, आधा का आधा ज्यादा काट दे दिहो। अरे तुहे हम 16 बिसवा में है, 3 बिसवा कम तुहे दिहा है ना, तो उका अपन जोतो वो। तो कुछ हमें गल्ला तो ज्यादा दे नहीं दिया तो। अनर्थ मचाई दिहो, एका मने काट बहाई दिहो आधा ज्यादा में। यह हाल देखो। अब भाई देखो, अब जाई थे, अब बताई थे बाप से तुहे। देहाती काका, हमहू देई थे गल्ला। बप्पा हमार कहीं नहीं, कायदे के मेड़ छाँट काट दियो और जाओ जो नौरहन देखो तो उनका दियो जाए का, हमें ना बताओ। हाँ, हाँ, तो जाओ उनसे बताई दो, जाओ। सुनो बताई, गोड़ा बंद कर दो, गोड़ा बंद कर दो, अभी गोड़ा ना। हम जाई थे, हम पहले बलाई लेके अइबे, नहीं पंचायत बटोरा। यही से तुम्हें कुल खेत नहीं देना है। इधर था 3 बिसवा, नहीं दूसरे के मेढ़ा तू पड़ती हो तो काट के और हमसे लाठी चलवाती हो। यही से तुम्हें वहाँ तक नहीं देना है कि बिच्चे में हमार 3-4 बिसवा पड़ा रही तो हम ठीक रही, लेकिन तो हम तुम्हें यही नहीं देना है। जब तू यही मेड़ मेड़ काटा था, अनर्थ मचाया हो। जाई थे, अब बताई थे। अब बड़कावन भाई खेतवा में है, उनसे पहले अब भेटाई थे, उनका हम बताई थे कुल किला, ओके बाद पंचायत बटोरबो। यह मेड़ मेड़ काट बहाई दिहो। का होइगा हो देहाती भाई, काहे कहे, का रिसियान हो, बड़बड़ात हो? इनका तो दिन हो, छीटन भाई लड़का है गोड़त हो। तो मेड़ काट बहाई नहीं, तो देख लियो तो एक बार इनका उतीरा कौन मेड़ है, ओके बाद में जब कहा है तो ओके बाद अकरात है। खतम हम बटैया दिहान इनका, ओके बाद में अकरात है, तो देख लियो। तो वहाँ बटोरा पंचायत हम, बड़कावन भाई। पंचायत बटोरा यही से नाई दिन है इनका, इनका जानत है मेड़ कटवाए बहुत है। तो यही से इनका कुल खेत नाई दिन, 3 बिसवा बीचों में बनाए रह गए कि हाँ, यह कारण जौन है, ये मेड़ कटी है तो हमसे दूसरे से ही झगड़ा। तो यही नाई दिन ना। देहाती तो भाई बोले तो सुनो, कोई भी लड़का लोहरी है, उनका कुछ समझ में तो आवत नहीं है। और जाओ उनके बाप से ओरहन दे दियो जाए का, और नाके नाहक में पर पंचायत अब खेतवा तुहिन दिहाओ, तोहरे इधरियो है, तो एक बित्ता खाड़ जो इधर काटिन लिहिन हुए तो कौन दिक्कत है तुम्हें वहाँ? है तोहरे खेतवा में तो वहाँ कौन दिक्कत ना दिहा उनका? अब इनका दिहा हन भाई, सुनो, इनका हम दिहा हन खेत 16 फलांगी में 3 फलांगी कम उत्तर दक्षिण, और 22 फलांगी में है 2 फलांगी ज्यादा पूर्व पश्चिम। तो उतने से मतलब राखें। हाँ, उतने से मतलब राखें, काहे के मतलब है कि मेड़ सीध बांधे तो रहन हम, काट बहाए दिहिन, कुलिहो मने बर्बाद कइके धइ दिहिन खेतवा भर। तो ये भी जानत नाई है, जानत नाई है अभी। ये देहाती काका बहुत चाप नाई सहत है। अभी भनकौआ लाठी चलाई थे अभी, जवान वाला भी उ राखी थे भैया, उसे बताई थे। अब ये लौंडऊ ना पड़ जाती तो अब इनका दिखाई देत हम कि का आए। अभी बहुत बल है अभी शरीरिया में। तो भैया मन से जो न सोचो तो बुढ़ात कोई नहीं है। तो देहाती काका यस भैया हरदम सोचो, जंघा ताल मारो। और हमारी वीडियो अच्छी लागे भैया तो ओका सब्सक्राइब करो और लाइक करो, बेल आइकन दबाए ना भूलो।